हेलो भाई, ये मिलकर देखते हैं एक और वीडियो और खूब हंसते हैं। तो चलिए शुरू करें, पूरा देखना भाई लोग, बहुत मजा आएगा। लेके आया हूँ, पर खिलाऊंगा नहीं तुम दोनों को। तू आगे लेके क्या? ले भाई, आइसक्रीम खा गई। तुम दोनों मारो, मैं मारूंगा तो विवाद हो जाएगा। मान नहीं रही, चांटा मारूंगा, हम तीनों यहाँ लड़ रहे हैं आइसक्रीम। भैया, कहाँ से ली अपने वाली आइसक्रीम? वहाँ पे मिली थी, मैंने तो देखा ही नहीं। खा ले। खा लो। सिर्फ मुंह पे चांटा मारूंगा तेरे। Thank you. क्या हो गया, ठंड लग रही है? हाँ यार, ठंड हो भी रही है, कोई बात नहीं। ज्यादा ठंड लग रही है क्या? हाँ। बहुत ज्यादा लग रही है? हाँ, बहुत तेज लग रही है। ये लो भाई, चलो। ले भाई, इसको तो अबे सूअर, मुझे लगा मुझे दे रहा है। तेरे को देंगे चिमकांडी, ब्यारण सी, चल यहाँ से। मोए मोए कर दिया। एक्सक्यूज मी, एक गेम खेलोगे मेरे साथ? 500 रुपए दूंगा आपको। कुछ नहीं करना, मैं यहाँ पे 20 रुपए फेंकूंगा, आपको उठाने हैं। 1 मिनट में उठा लूंगी। 1 मिनट में? लेकिन नहीं उठा पाई तो थप्पड़ मारूंगा, इतनी देर लगेगी तो। क्यों? जितनी देर लगाओगे उठाने में, उतनी देर थप्पड़ मारूंगा। हाँ या ना? ठीक है, मैं तो सेकंड में उठा लूंगी। सेकंड में उठा लोगे? इधर आ जाओ। रेडी? रेडी। चिल्लर है, चिल्लर। तीन। ले। अब के मारा ना, फिर तो लगा दूंगी तेरे मुंह पे। उठाना, पूरे पैसे उठाओ। ऐसे बोलना कि चिल्लर डाल रहा हूँ मैं यहाँ। ले भाई, देखो, ऐसा होता है पति पत्नी का प्यार। ले, तेरी तो। दिया ना, दिया ना, दिया ना, तो फिर क्या किया? क्या किया, क्या, क्या किया? उठिए, क्रिस का गाना सुना दी। क्रिस का गाना सुना दी। क्रिस का गाना सुना दी। वाह भाई, भाभी की क्रिस का गाना सुनाएगी। हाँ जी। जस्ट एक इंटरव्यू शूट कर रहे हैं। ओके, हाय। तो आज कौन सा दिन है? पहले तो निप्पल निकाल मुंह में से। सॉरी, सॉरी, निप्पल मुंह में कहाँ घुसा रहा है? दिव्या। अरे क्या है? सॉरी, हमारे वीडियो के लिए कुछ कहना चाहेंगे दिव्या जी? पहले तो चलो दिन पूछ रहा था, नाम पूछ रहा। हाँ, क्या क्यों वीडियो के लिए? सॉरी, सॉरी, सॉरी। निप्पल पिलाए जा रहा है जब से। सॉरी। तो जो नई मूवी आई है धुरंधर, उसके बारे में आप क्या कहना चाहोगे? ना तो मैंने देखी, ना मुझे टिकट मिल रही। चल, ऐसे दिमाग सॉरी, एक लास्ट क्वेश्चन, लास्ट। दिल्ली की राजधानी कहाँ है? मेरे मुंह में है, एक काम कर, इसे मेरे मुंह में डाल दे। अब तो गुस्सा हो गई। अरे भगवान जी, मेरे को 1 लाख रुपए दे दो, बहुत ज्यादा जरूरत है भगवान जी, प्लीज जल्दी दे दो। एक, दो और ये तीन। वाओ, thank you भगवान जी। मैं भी मांगती हूँ। भाई साहब। भगवान जी, मुझे भी दे दो। लालच मैडम, लालच। हो गया, अभी तक वीवो चला रही हूँ, मुझे भी चाहिए पैसे। हाँ, प्लीज मेरी भी हेल्प कर दो। अरे मैडम जी, क्या हो गया आपको? अरे वेट। अरे मैडम जी, अरे मेरी बात तो सुन लो पहले। पैसे थोड़ी आएंगे। तुमको भी तो दिए। अरे मेरे को भगवान चोर को दे दिया, मुझे नहीं दे सकते? अरे मैडम जी, सामने कैमरा लगा रखा हूँ, वीडियो शूट कर रहा हूँ, पीछे से एक लड़का पैसा फेंका है। पागल हो क्या? दिमाग की बत्ती खुली। बेइज्जती करा दी मेरी। बेइज्जती करवा दी, 1 लाख रुपए दे दो, भिखमंगी हो क्या? पहले देख तो लो सामने क्या लगा है। अरे वो मैं रिहर्सल कर रही थी। मैं आइसक्रीम लेके आया हूँ, पर खिलाऊंगा नहीं तुम दोनों को। तो आगे लेके क्या? ले भाई, खा गई आइसक्रीम तेरी। और बोला, नहीं खिला रहा। तुम दोनों मारो, मैं मारूंगा तो विवाद हो जाएगा। मान नहीं रही, चांटा मारूंगा, हम तीनों यहाँ लड़ रहे हैं आइसक्रीम। भैया, कहाँ से ली अपने वाली आइसक्रीम? वहाँ पे मिली थी, मैंने तो देखा ही नहीं। खा ले। खा लो। सिर्फ मुंह पे चांटा मारूंगा तेरे। Thank you. पिए के एक मोट क हाथी लिया आइन। बर्तन हमई माजे के परत, का मतलब, एसी बढ़िया हम रड़ुआ सही रहे। तो शादी क्यों किया भाई? बनवत खात रहे। अरे सैया, के कहेस तोहे बर्तन माजे के? आज जिन माजे। काहे आज ना माजी, आज करवा चौथ हौ का? नहीं यार, नैहरे जाए का है। नहीं है, आज चलत ही नैहरे तोहरे ससुरारी। हाँ, तबई तो आज बर्तन जिन माजा करत हौ, रोज माजत हई तब नाई हरकत हौ। चला, आज तोहरे माई से हम बताउब ना, हमसे रोज बर्तन मजवावत है। चला जाए दे यार, अब काल परसों माज लिहा, आज रहा दे। हाँ, चमक गे, छोड़ा, ना मारब तोहे पलटा से। हे प्रभु, हे प्रभु। ए अम्मा, हम खाना खात है, रच के कोयर डार दे। ये क्या किया दादी जी? अरे बूढ़ा, ये का किहू? खाना में कुछ। तू ही तो कहू ना, "हे अम्मा, हम खाना खात हई, तू कोर डाल दे," तो हम डाल दे। अरे है रे सोनुआ क अम्मा। आइ गबा पहुँचते चाहिए माँगी, नहीं तो हमहूँ ओढ़ बेढ़ के नखरा कइके सोइ जाबा, कुछ नहीं हमहूँ बनाइ दे। मेहररुअन के नाटक शुरू होइ गए, देखा भैया। अरे का भय रे? अरे सोनुआ के पापा, हमरे ठंडी लाग है, इस पेटवा बहुत पिरात है। खोल लियो, हम कामे पे की छुट्टी मार नाटक के दवाई। ले चली तोका शॉपिंगिया कराए लाई, तो पेटवे पिराए लाई। ये भैया नाटक के दवाई। बाबा, हमार कुछ नहीं पिरात है, वो तो हम मजाक करत रहे। अरे हम मजाक करत रहे। हम तो मजाक करत रहे। जा जल्दी से चाय बना के लाओ। ये नाटक के दवाई भैया। आई रही हमसे कलाकार। अरे राम हो, इतना तेज। कायदे में बात कर लो, फायदे में रहबो, नहीं हम गुंडा के लड़का हूँ, जानी? तो गायब कर देब रात हो रात। हमहू सिद्धार्थ नगर के बिटिया है, तुहे सुधार के रहा। अरे बाप। रुको जरा, सबर करो। कहो, ई गौवा में कैसन हल्ला भइल बा हो? आहि दादा, रउआ जानते नइखी, पूरा गांव भर में हल्ला हो गइल बाटे कि मजनुआ के मेहरारू के एड्स हो गइल बा। अरे जी। अरे बाप। क्या बात कहती है भाभी? हम अस्पताल अब जातनी, अबे आतनी। चेकअप करावा जाता है भाई। ए मम्मी, आई कैसन गौवा में हल्ला होता? आइ दादा, ती नइखे जानत। पूरा गांव भर में हल्ला हो गइल बा कि मजनुआ के मेहरारू के एड्स हो गइल बा। भाग भाई, कहूँ जा अस्पताल। हम अबे हॉस्पिटल से आवतनी। बाप रे। दोनों बाप बेटा हॉस्पिटल में का करे गए? अरे तोरो नंबर आए, सब माई के चक्कर में इतना परेशान हो गए नहीं के। अरे वो पागल औरत भी है, का बताई ओकरा के। का हो? का कहत रहलू हो? का? कि मजनुआ वो के एड्स भइल बा? मजनुआ के भइल बा। अब तू जा मैडम, भागा। अरे कहाँ जाते रे? अस्पताल। हम आवतनी अस्पताल में से। बन गयो। बनत है, अभी सब्जी नाई भइल है। अबे सब्जी ना भइल है? ना। ओहो, का का बनते? भात, रोटी, सब्जी। भात, रोटी, सब्जी। तब का बनाए? कितो सब्जी है? आलू के। आलू की सब्जी है? हाँ। कुछ मेहरौनी ना है उनमें? जब वही बनाए के ला तब का? जब बाजारे ना गइला, भूख लगल? भूख ना लगी? अब लेके आता। बाबू कहाँ बा? बाहर में बाटे। ठीक बा, तब लेके आओ खाना, हम बाबू खिलाओ, ठीक बा? ठीक। खाना लेके आओ, हम बाबू खिलाओ, ठीक। ठीक, लेके आओ, चलो। अमन। हाँ चाची। अब पास आके लेट जाओ, मेरा मन नहीं लग रहा, बहुत जी घबरा रहा है, यहाँ आके लेट जाओ। चाची कुछ शर्म करो शर्म, रिश्ते में तुम्हारा भतीजा लगता हूँ। अरे मेरे ही तो भतीजे लगते हो, इसके थोड़ी लगते हो। दुबई? कौन गाना गावे सुनाबो तबे लागे फोन। का हो भौजी? का हाल बा? कौनो गाना गाबो तबे लागे फोन। क्रिस का गाना सुनिएगा? ना, पुरना। पति के प्यार की बराबरी कोई गैर मर्द नहीं कर सकता, इसलिए किसी गैर मर्द की रखैल बनने से अच्छा है अपने पति की रानी बनकर रहें। रोम रोम भाइयों। ये भैया, ई का बा हो? कहाँ घुसुर गया था? क्या चूतिया है क्या, पागल है, दिखाई नहीं दे रहा तेरे को? मार क्यों रहा है? अरे यार, मैं महसूस नहीं कर रही हूँ, तू करे जा रहा है। अरे मैडम, मेरे को कभी कभी मिर्गी, Once more! मिर्गी आ जाती है, मिर्गी। अभी तेरे ना मिर्गी का मुर्गा बना के चीलों को खिला दूंगी, आए मेरे घर में आकर। दिया ना, दिया ना, दिया ना, तो फिर क्या किया? क्या किया, क्या, क्या किया? देखिए, क्रिस का गाना सुना दी। क्रिस का गाना सुना दी। क्रिस का गाना सुना दी। हेलो। हाँ, अरे, एक मिनट, मैं कर रहा हूँ। पागल है? कौन सा चांटा का बा हो, मैडम? अरे बाबा! कान पे चांटा मारूंगी, वहां जाके गिरूंगा। तो एक काम करो, आप लात मारो मेरे को, अमेरिका भेजो। वाह। लात मार के अमेरिका मार, एक लात मार। मार के वहां भेज दो। तो लात मार के अमेरिका भेज दो ना। रसियन के पास ना भेज दूं? भेज दे। एक्सक्यूज मी मैम। हाँ जी। क्या आपके घर में लैट्रिन बनी है? हाँ जी, बनी है। हमारे घर तो दाल चावल बने हैं। एक्सक्यूज मी, क्या? हमारे घर दाल चावल बने हैं। तो मेरे घर भी तो छोले चावल बने हैं। आपने कहा ना अभी लैट्रिन बनी है। तो लैट्रिन भी तो बनी है ना। वो भी खाते हैं। पागल हो क्या आप? हगते हैं वहाँ पे हम। मम्मी, खो गई मैं। मम्मी, पता नहीं कहाँ पे हूँ। दीदी, कहाँ पे हूँ मैं? जंगल में। पता नहीं, बेखस मॉल है कोई। दीदी, मम्मी को बताओ आप, मेरी प्यारी मम्मी है, क्यूट है मेरी मम्मी। खाएगी। नमस्ते बोल दो मम्मी, नमस्ते। हाँ हाँ, मम्मी बहरी है थोड़ी सी, बात करो आप। हेलो। आवाज जाएगी दीदी, धीरे। हेलो। हाँ, पहुंची नहीं आवाज मम्मी को। क्या हुआ? क्या ऐसे बात करूंगी मैं? मम्मी ने दिलवाया है ये मोबाइल मेले में से। तो बात करना है इससे। 20 रुपए का है। ओ, काट दे, काट दे, काट दे। अरे भाई, शादी का कार्ड देगा। अबे काट दे, शादी का कार्ड देना होगा। डरा क्यों रहे हो? शादी का। पागल सा। और तू ये बता, तू तो लंगड़ी थी, उठ कैसे गई? वो घर पे पड़ी थी, हम झूल के देख रहे हैं। पागल औरत। हाँ? घर पे बेकार क्यों है चीज? शादी में आ जाइए चुपचाप। ठीक है। ठीक है, और वो व्हीलचेयर लेके निकल अपनी, चल। हाँ। चल। मैं तो उसी पे झूलूंगी। झूल ले। दोस्तों, मैं तुम्हें प्रूफ करके दिखाता हूँ कि लड़कियों का दिमाग घुटनों में ही होता है। हेलो, एक्सक्यूज मैडम, मैं कह रहा हूँ कि आपको खाने में क्या पसंद है? पिज्जा। पिज्जा? हाँ। पिज्जा बर्गर नहीं पसंद है क्या आपको? क्या कर रहे हो यार ये आप? हैं? मैं कुछ प्रूफ कर रहा था मैडम। दिमाग खराब और कर रहे हो मेरा। अच्छा, दिमाग, अच्छा, लड़कियों का दिमाग वैसे कहाँ होता है मैडम? घुटने में। सॉरी, दिमाग में। यही प्रूफ करने आया था कि घुटनों में होता है। अरे भाई, देख के। अब आओ। No, no, no. ई का बा भाई?